हे भगवान, का करे आई, गरीब अइसन परेशान है, ऊपर से बारिश होती है, कैसे होए, कैसे पार होए गरीब आदमी का। का बा भइया, काहे इतना उदास देखाई पड़त हा? देखत हा भइया, 5 बीघा कटा रहन, 2 दिन से बरसत हा भगवान, का होए देखत हा, अइसन तो परिवार न चल पाए, लड़का बच्चा तो मर जइहें खाए बिना भाई। का करबा भइया, ई तोहरेन ऊपर ना विपत परी है, ई सब के ऊपर विपत परी है, ठीक है? हमरो 10 बीघा कट के परा है खेते मा, पानी भरा है, तोहरे केम तो देखत है कम पानी है, हमरे केम देख लिया जाए के गोड़ भीज जाता है पूरा। भइया का करबा, ई विपत सबके ऊपर परी है, किसाने के ऊपर सारी विपत परत है, जान लिया। हम किसान यही खातिर जाना जाइत है, सारी विपत किसाने झेलत हैं, ठीक है? एकरे खातिर परेशान न हुआ और चल के घरे में राम राम करा, सब सही होइ जाए। उठा तू चला, परेशान न हुआ बिल्कुल। किसाने के ऊपर सारी विपत परत भइया।